जाई घुमावे, तो पता ना है ना, हैं? बैठा, बैठा आराम, 1 मिनट, हैं? कैसे लागत है जान? अरे बाबू, वो हैंडसम लागत है तू। हैंडसम तो है ही माँ करेजा। कौनो गाना सुना दे तू तो मजा डबल हो जा माँ जान। गाना? हाँ, सुना दा। बर्फ के पानी रगड़त बानी, रगड़त बानी, राजा हो अपना चीज से। बर्फ के पानी रगड़त बानी। बस बाबू, अब कल सुनाओ। अच्छा बाबू, कल बुक ना है। कल अब ना उबा है। काहे का जान? कहाँ बताओ था, बोर्ड पेपर आवे वाला, फेल हो गया, बता। अरे तो का बा, पेपर तो अबे 10 दिन बाद आ ना। तो घूमे जाओ, मजा आ। अरे नहीं है। अरे बाबू, कहाँ बोर्ड पेपर वाला? अरे पेपर तो आवत जाता है, पेपर की टेंशन ना है ना हमका। पेपर में दिक्कत ना है ना हमका। दिक्कत यार घूमा मैं साथे बाबू। अगर तू पेपर में फेल हो जाबा ना, तो वो तू का छोड़ के चले जा। अरे कहाँ फेल होता ही ना, कल ले पे 10 दिन है। क्यों रे? 10 दिन है। और का? ठीक है, अगर 10 तू फेल बा, तू का छोड़ के चले जा। ठीक है, ठीक है, लेकिन कल बुक ना। हाँ, ठीक है। आ जाओ, जाओ। चलो, तो मैं कहीं छोड़ जाई, नहीं तो बाबू बिगड़ जाए। चलो, अब ऐसे चलते हैं। हाँ, चलो, ऐसे चलो। बढ़िया। आओ दादा, हियाँ का करता है? देखात ना ना, आलू रखावत है। कैसे हो, यहाँ आलू रखावत है? तो ऐसा चोरन से और कैसे है? हम कौन चोर है यार? ए, बहुत बड़ा चोर है ये। अच्छा, चला ठीक है, हम जाते हैं। ए, सुन, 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 कहाँ जाता है? जाती घरे, अब का पेपर कहिया से आवे? पेपर आवे 10-15 दिन है। 10-15 दिन ना, सारे बिहान से आ रहे, वो थबरा मारा भाई सारे ना। बिहान से आते हैं? और नहीं तो कल बिहान से आ पेपर आ सारे। हमारा पेपर बिहान से। हम पागल दिखा दी बेटा, बिहान से आ, बिहान से पेपर सारे। बिहान से पेपर, बिहान से पेपर, बिहान से पेपर। उस दिन तारों ने क्या देखा था? उस दिन तारों ने क्या देखा था? उस दिन तारों ने देखा था हिंदुस्तानी विश्व नारायण जब लिखा था, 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 था। ज्ञान देखा, अरे, खूब ज्ञान जुगाड़ लगाओ पहले। केशव शेष। हाँ भैया। दादा कहाँ लेके बैठा? अरे दादा ना, हमसे कहे रहे कि कबो हमार जरूरत पड़े तो हमका याद करा। आज हमका दादा के जरूरत पड़ी है। और का, तो आज याद कर ले दादा का। तो का करिए दादा? अरे यार, जानता हम आज पेपर है यूपी बोर्ड वाला। अच्छा। और जाती दादा का पेपर देवाओ। बेटा शर्म ना लागत, बुढ़ान बुढ़ान दादा से पेपर देवबी? अबे कौन शर्म, जब हमका कुछ होबे ना करते तो जनते यार। तो जाते यार दादा से पेपर देवाओ। चला दादा, वहाँ पेपर दे के वहाँ। केशव शेष बड़ा उदास हा। का करी यार, बोर्ड के पेपर अब फेल हो। फेल हो गया? हाँ यार। तो यही तो उदास हा? का करी, उदास मत आवे। एक चीज बताई? हाँ। ऐसे बड़े तो बढ़िया कूद के मर जा। मैं कूद के मर जाई? अगली साल पेपर देब, अगली साल पास होबे। बहुत दादा लेके जा। अरे यार, हम जानते हैं दादा पढ़े में ठीक हाँ, दादा समूह झंडा हाँ। उनका पता ना, ना कुछ, ABCD होबे ना करते। तो अब का करबा? अब का करब, अगली साल फिर लेके जाब केहू का। के का लेके जाबा? अब की तो दादी के ले जाब। अरे ठीक है ना, उन्हें लेके जाबे। नमस्कार दोस्तों, आप सभी का स्वागत है हमारे यूपी कॉमेडी शो में। तो दोस्तों, उम्मीद करते हैं ये वीडियो आपको पसंद आई होगी। अगर ये वीडियो आपको पसंद आई होगी तो वीडियो को लाइक, कमेंट, शेयर जरूर करिएगा। और हाँ, अपना फेवरेट पार्ट कमेंट में जरूर बताइएगा कि कैसा रहा। बाकी उम्मीद करते हैं ये वीडियो आपको पसंद आई होगी। तो मिलते हैं आपसे अगले नए वीडियो के साथ, तब तक के लिए राधे राधे। राधे राधे।